ए दीदी। का बा छोटका? कहत हई ना, हमें मायके जाए के बाटे, तो हमरे साड़ी वाड़ी नाय बा, और बच्चन के भी कपड़ा नाय बा, तो देवाई दे तू। अरे हम कहाँ से देवाई देई जना, हम मलकिन ही? जानत हू ना, अम्मा यही घरे के मलकिन ही ना। हाँ दीदी, अब्बा जानत हू, अम्मा से कहबे तो एक ठो ननद बाटे, तुरंत हरक दे कि जिन दियाओ अम्मा, जिन दियाओ, तो तोसे न कही त केसे कही? एक ना दीदी, तू कहतू। हम का करई कही? और तू हमसे आए के कहत हू जना, अबहीं बूढ़ा मर गई हैं। और जानत हू यही घरे के रूल रेगुलेशन, कौनो भी काम रहे बिना नंदे से पूछे कौनो काम ये घरे भा बा? नाही, नंदे से बिना पूछे तो, उनका ननद से तो घर चलत है एकदम की। तब अब हाँ कौनो भी बात है, बूढ़ा से जाबू कहबू, त बिना अपने बिटिया से पूछे वो कुछ करबे न करिहीं। हाँ, उहे बिटिया के मलकिन बनाए हैं तो और कैसे कहिए, लेकिन बिटियो तो एकदम नारद मुनि बाटे ना। अब हाँ तुरंत हरके कपड़ा ना दिया, बताओ फटा पुरान लइके जाब, इहो तो ना अच्छा लागे। नाही, काहे हरकिहीं, बियाह गवन परा बाटे जना, उलेरई जात हू है। अउ वो गजब बियाह गवन उनकर भा, बिना के अपने ससुरे जाई, आए किहीं खूंटा गाड़ के भौजाइन पे कब्जा करे हइन। हाँ, उनकर माइये ऐसे हइन तो काहे ना कब्जा कइले वो खुदे। कहत हिन, "आओ बिटिया, आओ बिटिया," अपने बिटिया के जाए ना देतिन तो का होए? अरे काल सब्जी बना रहा बहिनी, छिरिक दिहिन रच के, दुबारा मांगे ले के तहिन देहत रहे तना खाई ले, ढेर ढेर का करे बोर बोर खाऊ, रच के खाए होतू। अउ अपना देखे एक तसला लइके बैठी रहिन, साने रहिन, अधवा खाइन, अधवा फेंकिन, खवान नाई ते। हाँ, तब का, उनकर जौन मन कहे तौन करे, हम सब नाई कह सकती। और एक तो दीदी का आदत खराब बा, कौनो चीज देखिहीं नगद हऊ हरवन की ना इतना लई लेही, भले बाद में अघा जाई हो। अरे पहिले जितना खाए पावा खाए ले, बादे में लई ले, धरा तो रहत है। तो बूढ़े तो मन बढ़ाए हैं, का करबू? हमार सबके कहाँ ये बस चलत आटे, चलत होते तो ऐसे ही न रहत। अपने मनसेधू से कह दे ना, दई दे कपड़ा लत्ता देवाई दे, पैसा भेज दे। आ उहो नदिया गड़ा फूके लायक बाटे, उहो अपने उहे माई के सीखे बा, खाली उहे माई के सुनिहे, जौन उनकर बहिन कहे तौने होए घर में। और ओनहु त ऐसे ही हमरे जने हन। अब हाँ उनका कह देबे तोहर बहिन ऐसे वैसे ना, उनकर गाड़िये जर जात है, सोलग जात है। हाँ, नदी गाड़ू तो का करे बिहावे कि वही बहिनी लाए रहा होतिन। उहे न रहा होतेन तब। तब वही बहिनी घर चलौतिन नगद लागत। अब दूसरे घरे के पतोह होई के आई हम लोग के घर चलावतिन तो नगद नाई लागत। उहे चीज न, जाए देव जानता है, आजू को नाई है, पुरान होई गवा बा। कहे कहवाए कुछ मतलब बा नाई, और ऐसे ही रहे, ई बदले न। अब बदले न तो अब हाँ जानत हू नैहरे में कितनी बेइज्जती है, कहे इनके कुछ आटत ना, कुछ आटत ना, तो बतावा कवन मुँह लइके जाइब वहीं पे? देखत त हू दूसरे साड़ी पे एक ब्लाउज पहने हई। हाँ, देखत तो हई दीदी। हाँ, लुगरी पहिन पहिन कैसे बितावत ही है, का करी? सब जने कहत हैं तोहर आदमी इतना कमात है, अब कैसे बताई? कुल आदमी कमाई कमाई उहे अपने माई के गाड़ी में भरत है। हाँ, माई के असली बेटवा तो उहे हैं न। ए, जितना पैसा कुल कमाई कमाई देत हैं, का करत है कुल बुढ़िया? कुल उही अपने बिटियवे के देत है। और का, ओकरे साथे साथे पेंशनियो निकाल के बुढ़िया दई देत है अपने बिटियवा का। आज तक हमरे तोहरे हाथे में तिजोरी के चाबी नाई आई, और ननद कमर में खोस के चलत ही। हाँ, चलिए ना मटकत के, अभी उनकर समय बाटे, चल लेवे दा। मन तो कहा झोटिल्लो पकड़ के भगाई दे, लेकिन ये बुढ़िया सारी है। छोटकी बाटे, उन्हीं के गांड धोवत है। हाँ, छोटकी एकदम दीदी दीदी किहे रहत है। जवन दई देत हिन चाटई पोछई के। हाँ, सोचे 100-50 हमहू के मिले। यार छोटका, हे ले जे कपड़ा फपड़ा अंदर रख दा, और ओकरे बाद आवा रख के चली अम्मा के लगे कही देखी का कहत हिन। हाँ दीदी, चला चल, तनी तू रहबू ना, तनी सही रहे। हाँ, हम रहब कहित है ना, देखी अपने बिटिया से कहत हिन, आज कहीं बात बवाल ही करब, तू पहिले ज्यादा रख के आवा। हाँ दीदी, ठीक बाटे। हाँ, जा। जब कौनो चीज होए तब कुल चीज ही में इनकर बिटिया मलकिन होइ जाए। इनकर बिटिया इतनी मलकिन होइ के रही त का करे बियाह कइ दिहिन हमसी से, बहिनई भाई कइ किहीं रंगाए होतिन। छिनारी के हमही सबे कुकुर रहे, बाप हमार बौरान रहा, बरधा लपेट देहेस हमरे संगे, लइके उनका हर जोती। एक त नदिये गड़ा 4 रुपये कमात है, उहो जहिरियाबइ नाई करत, कहाँ जात आटइ। ओकर बस चलइ त मेहरे कमाई पे रहइ। आवा यार छोटका, कहाँ रह गया ऊ? तू त और मेहंदी लगाए हऊ। का भा दीदी? का भा, आवा चलबू बूढ़ा के लगा? हाँ दीदी, चला। कि नाई लेवइया हऊ? नाही दीदी, उ तो बहुत जरूरी बाटे। ये सुना छोटका, अगर वो सबे कुछ कहीं त बताऊ, एक रानी कलर के साड़ी रखे हई, खूब निक करवा चौथ पे जवन देहे रहन हमरे ओ। हाँ। हाँ, उहे दे देब, लइ जाऊ पहिनू, का करबू? हाँ दीदी, का करी, अब तोपे ढाके के पड़त है ना। तब का ना, इज्जतिये बनाए रहा, नहीं त बेइज्जतिये ही होए ना। तब सब कहीं हो, देखा हो, बियाह भरा इतना खर्चा कई के धूमधाम से, एक साड़ी नाई आटत इन्हन के। और का कहिए कि इनकर आदमी परदेस कमात है, वहू पे नाई आटत बा इनके। चला, चली बूढ़ा के लगे चल। हाँ दीदी, चला। चल। फटाफट लकड़ी उकड़ी तोड़ के धई देत है, जय दिने है तय दिने राज करब यहीं। जब तक माई हमार जियत है, इनके सही राज थोड़ी न करइ देबै। ऐसे ही का सोचत हइन, गैसे पे खाना बनइहैं, चली चार दिन चूल्हा फुकी, तब पता चले ना, दिमाग खुले इनकर सही के। अरे बिट्टी। का माई? का करत हऊ यहीं? ये लकड़ी उकड़ी तोड़त हई, अब 2 महीना रहबै, व्यवस्था कइले ही कुछ। लकड़ी तोड़त हऊ, रहइ दे लकड़ी तोड़े के, अगवारे पिछवारे हिल के तोड़त रहत हऊ कीड़ा बिच्छिनी। तो का अपने बिदा तोड़त हई क्या? हाँ। उनके सब बिदा तोड़त हई, जौन गैसिया पे गणिये दरत ही। चूल्हा पे खाना बने, तब इनके सब पता चले। के गैसिया भरवाए दे? तोहरे पेंसिल आओ, तू हमें देबू कि उनके सब गैस भरवाए देबू? पेंसिलिया तोहरे के देबै। अब चार दिन चूल्हा पे खाना बनइहैं, गांड दरिहैं ना भूसी के, तब पता चले। हाँ, बिटिया, ऐसे करा करा। तब का? हाँ, आई है वो, अब ये कुल अपन लकड़ी सकड़ी हमार स्टाइल मार के देखत हूँ, ना रखा है कुल जनी। हाँ? हमार जोड़ कटी है क्या? चार दिन जहाँ बर्तनवा माजिन ना, तहाँ नखुनवा झरा। झरे तबे ठीक ही रहे। हाँ। का हो, का होत है? का हो, तोहरे नाय देखात का? कैसन लकड़ी तोड़त हऊ? अब आजो चूल्हा बरबू का तू? चूल्हा हम न बारब, तू सही बरबू। खाना बनौबू चूल्हा पर, खाना बनी। कैसन हम सबइ बरबै? बड़ी आयो यहाँ पे आई के एकदम आग मूते हऊ। आग का मूते है? देखत है माई कैसन बोलत है नो? सही बोलत आटे ननद, ऐसे नाय होतिन तोहरी की नहीं है जानू। तो भौजाइयो ऐसे नाय होतिन कि ननद के आप उनकर साथ छितराई जात आटे। छितराई का जाता? जब बियाह गवन तोहार होई, अपने घरे जा पुजावन, यही क्या दौड़ी आवत हू? एक एक महीना बैठी रहत हू। कुल के मलकिन तू भई रहबू, तिजोरी के चाबी तोहरे लगे, ऊपरी लकड़ी कुल जिम्मेदारी तोहार, राशन पानी नाप नाप तू देबू, दाल नून तेल काजू चोरा के धरे रहबू, बूढ़ा चाबी दही खोलबू तब खीर बने। तोहार माई तोहई ना पूछत त हम का करी ओमन? कहू रे कहू, जौन बतिये कही आए है। हाँ, कहत तो हई तोरे से पहिले आपस में लड़ झगड़ ले तब हम कुछ कही। हे अम्मा, हाँ। कहत हई ना, हमरे नैहरे बियाह पड़ा बाटे, एक ठे साड़ी देवाई दे तू, लड़कन बच्चन के कपड़ा ना आए, बनहु लोग का देवाई दे तू। नैहरे ना जाए के बा। कैसन नैहरे ना जाए के बा? मनई बियाहे दोंगे में ना जाए का नैहरे? गौने जाए, बियाहे गौने जात हई। करे माई, जौन ओ दिने धोतिया खरीद के देहे रहे त 2 महीनवा पहिलवा, उहे का पहिन के चली जाएंगे? कहे ना तू उहे पहिन के चली जावा करा हर जगह। तब त जहाँ जहाँ जाबू एक एक किस्म का रोज नया नया पहिनबू। ऐसे दूसरे को सोचा करा। हमार जोड़ कटबू का तू सही? नाही, तोहर जोड़ कटैले हम सब ना यही क्या? जैसे जाने लागत बा कलेक्टर भए हऊ तू। बड़ी नीक हऊ। बारे में कुल ढीले परा बा, चुअत चारे ओरी से। तोहरे सस्त कमाई ढील परा बाटे। हाँ, दू ठे नहरा खाए हैं, नगनी की नहीं है, तैठा थिन। अच्छा, हरदम हमरे बिटिया से झगड़ा जिन करत जावा कर। का करे, हमरे से शौक नाई लाग बा लड़ाई के, जानू। और तू साड़ी उहे जौन खरीदी बाटे, उहे पहिर के जा। हमहू ना पहिन के जइबे, उहे एक का साड़ी 10 दाईं पहिन चुके हई, अब फिर से उहे पहिनबे, सब कहे तोरे एकदम कुल भीख मंगे हइन का, तोरे कुछ जा नहीं है, उही मांग लेहू। कैसे वही मांग ले? अपने माई बाप, मांग ले ही। अपने माई बाप से मांग ले। भतार कमाई कमाई देत है, बुढ़िया तो अपनी गाड़ी में भरत है। हाँ, अपने गाड़ी में भरी थे। उठा उठा कुल अपने बिटिया के देत है। अरे तब का, बिटिया के बोलते काहे नहीं है सुपुनखवा? तब तो तोहरो भाई बाप देत होई, तोहर माई अपने गाड़ी में भरत होई है। बस ये दावा के बतिये दोहरावे। हाँ। ये लकड़िए तो चोक दे ऐसे मुंह कैसे में। चोक देबू? चोक देबू। चोक के देखा दे दीदी, तो कैसे चोक देबू? इनका ढेर बोली निकलत अब हाँ, चोक देब तो खूने फेंकी। अच्छा, ई बतावा बूढ़ा, कैसन तू माई बिटिया ये लकड़ी तोड़त हऊ? लकड़ी तोड़त है, चूल्हा पे खाना बने। के चूल्हा बनाए? तू सभी बनाई। हम लोग ना बनाइबे इतना गर्मी में चूल्हा पे। इतना गर्मी में चूल्हा ना फूका बहिनी, हमार बाप गैस देहे बा। अरे अब जब भरावे का औकात ना रही बुढ़िया, तो का करे गैसिया लाई ले है। गैसिया ले ली है, तोहारे नैहरवा का? नहीं। नहीं, तोरे नैहरवा का। इनके नैहरवा का गैसिया। कैसन तू बोलत हऊ हो तोरे? तोहर माई है क्या जन तोर तोर करे हऊ? सास है, अच्छे से बोले। हाँ, अच्छे से बोलत है, तू लोग अपन चाल देखा। माई बाप से बोली होती अच्छे से, तब न हमसे बोलती नी। रे, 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 रे करे हैं, जना गवही चमाइन है हम। तोहर बिटियवा हमेशा करत है, तब ना आए। कहिए कहत बिटियवा हमार। बिटियवा ना कहत हम त बिटियवा कभौ ना सुनी। हाँ, कुल बतिया तिहिक सुनत हूँ, बनाए रही हिक मलकिन। हाँ। ये तोहरे अगले हरे चले। हाँ, मलकिन चल रे, बनाए आओ, हमरे साड़ी देब तो कया। उ तो बनी रहबै करब, तोहार का फाटता है? जा साड़ी ले ले, देत हईन। आज के देही, काल के ताना मारिही। देखो, तनिक हाँ। कह दे, इनकर से छितराई गवा है। छितराई गवा। जाए दे, जाए दे, अपन साड़ी फाड़ी देही, अपन लेके दे के जाए। ले जाई, हमसे का मतलब है? हम सबे अपन न देबै। हाँ। हम जवन पाउब बियाहे गवने ओथा बिटिया ना तोहई देबै। तब का उनके सही देबू का? नहीं, न देबै। एक छोटकी है हमार, केतना बात सुनत है। तब का? एके ऐसा ही है, फूकल है दुनो जनी। चल माई, ऐसे चल, हम चलत हई लकड़ी लइके ने। हाँ, चला। और बरवाई त इनके साथ साथ चूल्हई। हाँ, चूल्हई बरवाऊ। चला, लकड़ी उठे। ऊपर ही ले लेहू, वही अपन दे दू, लगाई लगाई, हे लकड़ी धराई। हाँ, वैसे चली आओ। हाँ। हे छोटकी भौजी, हियाँ आवा। पता नाहीं कहाँ लुक लुकात रहती है, ओन्ने में खोज जाता है। अरे का भा नंदो? सड़िया हमार धोए हऊ? हाँ धोए है, प्रेस कइ देई का? नाहीं, रहइ दे, ऐसे पहिन लेबई। का भवा? अच्छा। जब तू रहत हू ना, ये सभी बहुत अच्छे से रहत हिन, जब चली जात हू तो उड़त हिन। तबै तो हम आई जाइत है, रहित ना अपने ससुरे में ने। हाँ, अच्छा बा, आवा करे। इनकर सही नैहरे बियाह पर अब दुनो जनी साथ जइहैं। हाँ। और तू अपन एको साड़ी ओड़ी दुहू जिन। अरे ना देबे, हमरे खुदे ना आई बा, तू हमें देबू ने। हम तो तोहें देबै करबै। हाँ। हाँ। और उनके सही देख तोहें जरूर, अगर दुहू तोहार मुँह नहीं फोड़ब। अरे नाही, ना देबै, ओ हमें दे उहे लई लेई। ओही नाते तोहें इतना मानी तो तू हमरे ओरिस बोलत हू। हाँ। ऐसा ही का सोचत हईन, हमार जोर कटी है का? हमरे नहीं का नगद नगद पहिन पाई है ऐसा ही? अरे नाही, औकात नाई बा है पहिने के। औकात अपने नैहरे में सही देखावई, यही ना हमरे लगे इनकर सही का औकात ना देखाए। जइही ना, उही उड़ही, यहाँ नाई उड़ पावत है ने। जाए वही उड़ई ना, वही थोड़ी ना हम जात है इनके सही देखे का करत है, का नाई करत है। हाँ, हमें नाई बताई निकल दाई की जात है। का तू जान के का करबू, देबू का कुछ उनके सह के? नाही, हम का कराई दे? हाँ, तब यहीं रहिए तो हमरे अंडर में रहे के पड़े और तोहऊ के। हाँ, ठीक बा। हाँ, तोहे तो हम वैसे तो कुछ कहित ना, हम जानत है तू हमरे अंडर ही में हऊ। हाँ। मगर ऐसे जितना उड़नबाज है ने, इनकर सही कुल पंखवा ही हम काट देबै। हाँ, सही। चला, हम कपाट देखाओ, तू हिन धई दे। चल। या देखा छोटका, इहे सड़िए रही तोहे जौन कहत रहे। हाँ दीदी, वैसे नगद तो बाटे सड़िया। अरे यार, आजकल मानत अही कि लाइट कलर खूब ट्रेंडिंग में बाटे, पिस्ता ग्रीन और ओकरे बाद बीच कलर, ग्रीज कलर, ओकरे बाद हल्की क्रीम कलर, लेकिन रानी कलर कंटाप के लागे तोहरे ऊपर। हाँ, वैसे अच्छा तो लागे, डार्क कलर भले बा, लेकिन स्टैंडर्ड कलर बा, बढ़िया लागत है। अब मेन चीज तू कितनी गोर हू, तोहरे ऊपर बड़ा ही सुंदर लागे। हाँ दीदी, सुंदर तो लागे। हाँ, लई ले। लेकिन हम सोचे नया मिल गए रहा हो तो अच्छा रहा, लेकिन जनबा करत हू ननद हईन मिर्चू कही। अब जानत हू नाई बाटत का करबू, न लतियो धई देत ही। नाही दीदी, दई दे तू ना। हाँ। अभी एका केउ नैहरे में देखे नाई बाटे ना। हाँ, और का ना। देखा, धाई दे उहे पहिनबू, सब कहन करे लगे उहे एक्कै बा का। उहे बात, एक्कै पहिने से अच्छा बा कि इहे पहिन लेई। हाँ, लई ले, हमरे लगे 2000 बा, दई देत ही, अपने लड़के कपड़ा लई लेहू। हाँ दीदी, ठीक बाटे। और चला गहना गुरिया मांग ले बूढ़ा से, का पहिनबू, नकली झुलउबू का? उहे तो सोचे मांग ले, लेकिन अब हाँ जाना तू जाब तो उहे कच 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 होए। भर भई से होए, चला मांग ले। चला ठीक बा, लेकिन दीदी तू कह दिहू ना, हमरे डरे लागत है इतना, कहा थिन वही सबे देखत है। चला अच्छा कह देबई। चला दीदी। कजनी का ननदिये भूजत रे, झार आवता। सोचत है मिर्चा के धुकनी देत हो, तो एक खांसे ही है सबे। अरे मैगी बनवाता पुना बिना। चल, चल, चल। चला। बाप रे बाप। का हो छोटका, का करत हू? चटनी पीसे जात है। ये का बिना बहिनी आमे के चटनी? अरे अपने नंदे बिदा। कहियो हम सब बिदा त ना पीसे, अब उ नंदन बड़ी गाड़ धोवत हू। अरे ई चमची ये है ना, नंदे के चमची है, दिन रात ओनही गाड़ धोवत है। धोइम न का, जहाँ में फायदा रहे वही रहब। जहाँ फायदा रहे करे, हाँ। ओनही तोरे अगले हरे चली ही का, हम सबे काम अउबई को, ओता चली जइही अपने घरे। जब आई जाती ननद देखी खूब कूदई लागत है, वैसे कब काम नहीं करते। ननद के नजर में अच्छी बने के नाते खूब कूदत है, जानत है ना, ननद के यही चलत है, और तई मानता उनकरे ओरी से जात है। तब का ना? तब का ना, देखू कितनी चालाक बई। हाँ, बहुत चालाक है इनी है। एकर आदत बहुत खराब बाटई है। जब आई जाई बड़की दीदी आवत ही तो उनका तो नाई पूछते तई। हाँ, चले। अरे उनसे लब्भा नाई मिलत ना, हाँ, ई उनका देत के है। जरबई के रथिन, ओ नाई चटनी चाटा बिना देथिन ना। हम सब कबहू मसाला पीसे कह देत रहत, एकर गड़िये जर जात रही कि हम ना पीसब सीली पे। बस उहे मिक्सर के कान ऐंठ दे, वही मिक्सर के मसाला रचको नगद नाई होत। अब पायो तो नाई बिया, तोरे घरे सब उहे तो ऐंठत है। हाँ, तू पीसा, तू का बड़ा सीली पे? सीली पे। तब तक का जरूरत बाटे ये चटनी पीसे के? खइही। अपन पीस लेतिन ना। हाँ। जब साइहन उनकर गुलामी करत है, का पाँच झुलनी त ना झुलाई ले है। अच्छा चला, हमें ढेला झेला जिन करे। ढेला जिन करे। ई बताओ अम्मा कहाँ गई, नाई देखाता ही? हम नाई जानित। कैसन नाई जानतू ना, एक साथे दिनों रात रातू नाई जानतू? कौनो दिन हम बाऊ नाई जानतू? जा अपन हेरा। हेरा। देखू। देखत तो हई, हरदम जरते रहत हिन हम लोग से। करे, देखे सबेर में ते साड़ी धोवत रहे, एक के हमरे लड़किया का पैंट रहा, ओका ते सरकाई के रख दे है, उहे का भारी भरा का तो का? नंदे के साड़ी रहा। नंदे के साड़ी रहा। और सोना चांदी कुल इतना ते धरे है बनवाई बनवाई ताला के भीतर, जब ननद आ जाती तो उनकरे आगे ते मंगता फकीर बन जाते, गरीब बन जाते, जौने माई से कही कही बनवाई के दे तो का? और का, चालाक हइन, एकदम बुद्धि लगाए रही हइन, भले नान के, बुद्धि बहुत बा इनके। गहना गुरिया नैहरे खूब थोप थोप के धरे बाटे। बियाह परत है, देखा तू केतना पहिनत है। बहुत पहिनत है, कुल भतारे कमाई जोगे जोगे बनवाए बा। और वैसे मंगतिन बनी रहे, जौने नन्ना सोचे, दुई भौजाई हन, उन्हर रानी हइन, एक भौजाई इनका गरीब बाटे। तो का करे जरत हऊ? तोहूँ अपन बनैले ना कुल। अरे आगी लगे जाए, तोसे बोलब बेकार बा, आवा यार छोटका। हाँ, वहीं चटनी रगड़ा। चला बोलावा, कहाँ गइन बूढ़ा? हाँ, बोलौतू काहे ना, कहूँ देखात तो नाय हइन, कहीं लुकलुकात होइहें। का करे देखाई, वही बिटिया गाड़ी पीछे पीछे टहरत होई। और का, कहूँ खजाना खोजत होई, मिल जाए बिटिया के दई देई। हाँ, दई तो देव। अरे छोटकी, तोका का बताई, खेते के पूरा खतौनी और कागज, गहना गुरिया, तिजोरी और कुली चीज पे कब्जा, कुल उहे ननदिया के बाटे। हाँ, मलकिन बनी है इन्ने कुकुरिया। हाँ, अच्छी पढ़ी लिखी ज्यादा लेहे बाटे ने। हाँ। इही के नाते इही के रोब ज्यादा ही चलत। हम तो जैसे घपोच्चड़। का करबू, माई बाप पढ़ाई लिखाई ना तो घपोच्चड़े हई। हाँ, वैसे तो कबू लोला धई कूच देई बूढ़ा के, अब बोली ना निकलतई, हमेशा हमहू गाड़ी पीछे पीछे बान्हे रहबू। तो का भा दीदी बान्हे रही थे, अब थोड़ा तब हिम्मत रहत है कि तुहू कूचबू, हमहू वही कूच लेब। तोहू कूचब, हमहू कूचबू, हमसे लड़े के होत बरधा बन जाबू, तब तो चमगादड़वन की नाई चढ़ जाबू देहे पे। कहाँ देहे पे चढ़ जाई? नाई लड़तू, इतना सड़म्फवा सुनाई देहस तो बोलू भर नाई। तो का करी, छोट हइन, हमका जाए द सिलाई गए कि न बोलब कुछ। हाँ, न बोलब तो ऐसे ही रहे ना, देखबू ना, लुआट चाट के रह जाबू। कुल लई ले ना। कैसे लई ले हैं? बड़ी उनकर इतना हिम्मत होई गए बा, लई ले हैं। काहे हिम्मत नाई भई बे, इतना कब्जा करे बाबा और करे तब दे, तब बोलबू। अब बोलब ना जब समय आए तो। बुढ़िया कहाँ गई रहे ना देखाता? हुआ नाचत हइन गुलाबी गुलाबी साड़ी पहिन, बुढ़ाई दइया सटिया नहीं ने। हाँ। जैसा बुढ़ात हइन वैसा रंग बिरंगी। हम तू मर जात ही एक झुलाई झुलाई के, ई रोज किसिम किसिम के बुढ़िया बदलत है। अरे कौनो बुढ़वा पटाए होए, वही के देखइही ना। आवत हन तऊ गोजी लइके, जनतू नाई क्या? हाँ। घुसुर जात हन मड़हा में। ना निकलबे नाई करतीन उन्हें देख के। अरे धुतिया काहे बदलत? उनकर बिटिया आवे ना बदलवावता। हाँ, तब का सोचे त माइस फैशन मरवाई लेई। हाँ, उहे तऊ ना। ए बूढ़ा, तनी यहाँ आवा। देखा तऊ जना मेहंदी लगाए हैं। हाँ, डोल नाई पावत है ना। हाँ। का हौ? का हौ? बोल रे, का हौ? हे अम्मा, का? कहा था, हमें तिजोरिया के चबिया दे तू, हमें जाए के बा बिहाए में, गहनवा वहनवा पहिनी त आपन। केथा बदे तोहे चबिया दे दे? तो न देबू तो का पहिनब का, नकली झुलाइब का? नकली सब पहिर के जात है, चला। कैसन नकली पहिन के जात है? बड़ी आऊ है। नकल पहिर के। तब तो हम सबे आए बियाहे गौने कुतरवाई लू, कहू दा धई दई, धई दई, नैहरे कहू गहना नाई धराई दीहू। अरे मार नैहरे पाए रहू कहे। मार के पाए रहे, नान के काने में पाए रहे, तू हो तो लई लू धई दीहू। ऐसे ही धई दे। ऐसे ही धई दे भाई। तो जौन तू चढ़ाए रहू तो दे तू ना, उ काहे नाई देत हऊ? उ कुल धरा बाटे। धरे धरे का करबू, अचार नबू? हाँ, अचार ही। बियाहे गौने मनई देखे, अरे उनकर पतोह इतना गहना गुरिया पहिने बा, इहे देखे समय होत है। आजकल के ऐसन फैशन खुला बा न कि सोना चानी फेल बा। हाँ। और नकली, नकली त हे चैनिया निकाल के दे दे तू। चैनिया काहे के निकाल के दे दे? बुढ़ाई देंगे, चैन झुलाए हैं। हाँ, असली, असली झुलाए ना, हम का दे नकली पहिन ले, बताओ, बिहाए गौने अच्छा लागत का नकली सकली? देवावा चाबी कंटैनिये बोलावा, मैं चाबी देवावा। ना देवाऊ। ना देवाबू कैसे? कैसे ना देवाई बूढ़ा? दौड़ी त आवत हइन हो। अहिन का हाँ, जान जाई कोनो बात होत रहे ना, तो दौड़ी आई। और का? महतारी से झगड़ा करत जाबू तो का भा माई? ए, चाबी मांगत हई। केथा के? तिजोरी का। केथा भी का करबू तू? अब जानत ना हमरे नैहरे बिहाय पड़ा बाटे, गहना पहिनब। गहना पहिनबू, आजकल नकली चलत, नकली पहिनबू, सोने के पहिन के जाबू झलकावई वई। हाँ, झलकावई। तू पहिन का जा, तू सोने के झलकावई भी ने। तोहर से मोह बा पहिने ला, ए? नाही, तोहरा एक बा। हाँ, कुकुरियस। हाँ, अरे कुकुरियस की कुकुरी के पिछवाड़ा है। कुकुरी के पिछवाड़वा है, तोहरा से कुकुरी के पिछवाड़ा भवा बाटे। चाबी दे लियावा, कमर में खोसे हऊ। चाबी देब ने। हाँ, उही में हमार गहना रखब के जान चोराई लेता चोट्टी ने। अपने से चोट्टिन समझे का, गली गली लोहकत है। उही के मारत मांगत है। हमरे जन कोनो नात रिश्तेदार बच्चा न हो जहाँ गन्हान न होबू। हाँ। हर जगह से थू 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 कह के त भगाई गई हऊ। ममा खिए गई रहू, उनकर बेटवा के लग बाइक घूमत रहू। तो घूमब न का, भाई है हमार। भाई है, कहाँ के भाई है? लाई लाई सोवत रहू। भाई है बड़ी आई। तू से लग ना सोई रहू का अपने नैहरवा में? अपने जैसन समझे का? हमरे के नहीं कबो होई न पावत जा। देखे इतना बोले वाले तू के हो, तू ना जानू कि ना चाबी लइया बता। चाबी ना देब, चल थई हम खोल के देब, जौन हो तोहर से ले लू, उही में हमारो गहना रखा बाटे। बोलबे ना, बिटिया के मलकिन बनाए रहबे। हाँ, बिटियो हमार मलकिन। जवन जवन बोला तू वही तई करत है। हाँ, उहे करब। एक काम कर बुढ़िया ना, जब ई बिटिवा जाए लगे तहूँ बैग उठाओ, चल दियो एके साथे, हम लोग रख ना पाउब तू का। लतवा मार के निकाल। तोहार बाप बनवाए बा घर दुआर? हाँ, बाप बनवाए बा तो तोहार बाप बनवाए रहा, उहे निकल जावे बिटिया की। ए, खड़ा ही है, इनका तोराई। हाँ, कैसे खोबू अपने माई के जा खोड़ैया तोड़े। तोड़ देबै। आए हन खोड़ैया तोड़े। अपने तोड़ब ना, तो हमरी के नहीं तो हम हो ला भतार गाड़ो झुलावा। झुलाए ओए। का झुलाई, देखत तो हऊ कितना बोलत हईन। देबू कि ना देबू? ना दे, ना दे। काहे देत हई ना, उही में हमारो गहना गुरिया रखब, चला लाई ले जौन तोहार होए आपन बीच के, मगर हम उही खड़ी रहब, हम ही निकाल निकाल देब। चल, तम ही खड़ी रहबे ना, चल दे पहिले हम्मे। कैसन तै चल चल करे है रे? कैसे तै रे कह दे रे, तोर माई रे। तोर माई रे, अपने उही माई के जाऊ रे, कहू समझू? हे समझो दीदी, तो कुछ कहू ना समझू कि ना? कहिए तो का कह लेबू? नैहरे में यार पटाए बत नैहरे ही टिकी बाटे। तोहर छाती काहे फाटता? तोहर छाती काहे फाटता? हम बैठी हई ते। भले एकरे घरो वाले ऐसे कुकुर हैं, छोड़ देत हैं, 2-2 महीना ताई जा वहीं रह होता है। अब नेसवा के माई भाई हैं ना, पटाए हैं नोका ना। तोरे नैहरे वाला तो के पूछता ही ना, का जाबे तई? तोर भतरा नाय पूछत, ई नैहरे में खूटा गाड़े है। भले नाय पूछत आटई। अब इतना साल, 4-5 साल बियाह के होइगे, पैदा तो नाय करस, मानत जानत ना होय तब ने। हाँ, तो अन्य छेड़ हो जाई का, भका भक हो आए जाई। तई छेड़ होई जो रे, तोरे माई ज्यादा पैदा करे है क्या? ये तो खुदे 18 पैदा किहे हईन। तो तोर माई कितना बियान? हमार माई कितना बियान बा? हाँ। तोरी की नहीं है, चार पाँच ठे तो मारी ज्ञान कहत रहू। मारी ज्ञान। बियान रही तबई आए हो, नहीं कहाँ से आऊ तू? कहाँ से आऊ तू? आ, तो हाँ। कौनो नाकी में से उड़ी गे, कौनो काने में से उड़ी गे। और इनकर साथ पल्ला देखत हऊ, हाँ, पतोह है नहीं के सही। पतोह है। तब तो बिटिया होई गे तो रोवत रहिन, का रखे आई गे। हाँ, ऐसे ही आई जाए, ऐसे ही रोवत जिंदगी जाए। हाँ। हमार से एक भतारो ऐसे कुकुर हन जौन छोड़े हन, नहीं तो एकर सुनी त ना ऐसे एड़ा दर के चल देई। चली जो। हाँ, उहे बिटिया के लाइक पीऊ तई बुढ़िया। हाँ, बिटिया पीबई करब। हाँ। उ हमार पिए, हम ओकर पिए। हाँ, पियो, पियो, चल रे। हाँ। जो। अब भाग गई। दुहु जिन कुछ, जानू कि नहीं? नहीं, नहीं। हाँ। हाँ, एहन बड़ा गहना गुरिया पहिन के नहीं झलकावई वई। चले।